कहो, हियाँ गोड़ पसारे बैठी है, कुछ खाना वाना बना कि ना बना? खाना ना बनाऊ। काहे का? सबेरे खाए पी के निकल गया था, और घूम के आवत है संझा कहीं। हम घूम के आई संझा के, कहूँ से आई, तू खाना हमका न खवबू? नाही। काहे के न खवबू? जौन घूमत है दिना भर। हम दिना भर घूमी चाहे जौन करी, तोका खाना बनावे से मतलब है ना? ना बनाऊ, घूमे तो ना बनाऊ, ना बनाऊ। ना बनौबू? ना बनाऊ। ना बनौबू तू? नाही। तोका हम मारो, मारो दहिया के नाती, हाँ। निर्बसियाओ, मरबे, आओ मार। मारब तो हइये तोहका भाई। सारा दिन घूमत रहत हो। और से तोहका ये होती है। मारा दहियार के नाती, तोरे बाप की दाढ़ी महा, दहियार के चोदे, मरबे, निर्बसिया, आओ मार जितना मारत हो मार, आओ, मार, आओ मार, आओ मार, देखी तो कैसे मारत होते, तोहके से मरवाउब, आए मारे, मरबे, तोरी बाप की दाढ़ी मा, तोहार दोना निकारे। ए लक्ष्मी, अब चुपाई मारती हो, काहे बेइज्जती कर रही है? बहुत गरिया ली हो। आया, तोसे पेलवाउब, पेला तू आया संझा कहीं। देखिन कैसे पेलत है तू। तेरी बाप की दाढ़ी में तोहार दोना निकारी, तोहार पतहान निकारी, जा तोहार नाश हो जाए। दहियार के नाती। ए महारानी, अब चुप होइ जाती हो। आया पेल्या, संझा की बनक भय आते, पेल के निकल गया था दहियार के चोदे, निर्बसिया। आया पेल्या, देखी संझा कैसे पेला थे। अच्छा, अब चुपाई मारा, तोरे गोड़े गिर लेत ही, अब चुप होइ जा। तेरी दहियार के चोदे। भैया, ये मेहरारू लगे बगैर मेहरारू ठीक है, क्योंकि भैया इस तरह मेहरारू ना मिले कि उठत बैठत सोवत जागत गचर गचर गारी देत रहा है। सबसे बढ़िया भैया रंडुआ रह जाए ठीक है, लेकिन बियाह न करे। अगर बियाह करे तो कोनो कुलवंती मिल जाए तो ठीक है, नहीं तो नहीं। और जानते हैं, दुश्मन मिले सबेरे, जाने कि नहीं? हाँ भाई। दुश्मन मिले सबेरे मगर मतलबी यार ना मिले, रंडुआ रहे जन्म भर मगर करकसा नार ना मिले। ऐसी बढ़िया भाई रंडुआ रहे। रंडुआ रहे।